जाए कामे हमरे, यानी पता न का करता है। हे रे। हाँ। ई कहत रहे है हाँ। कि हम जाता ही ड्यूटी। हाँ। आओ, एक काम किही। का? तनके कायदे से खाना वाना बनाई दी हमें। हाँ। अब हम शाम का तनके लेट आउब, जानी? अच्छा, ठीक। और तई अपना खाई सोई। हाँ, हमें अगोरी जिन। ठीक। हम जाता ही कामे। हाँ। सुना जा? हाँ। आवत टाइम समोसा ले आ। समोसा खाबी? हाँ। अरे, तब तो तोर जिभिया मजे के लंबी भी रे। तब तो तोर जिभिया मजे के लंबी भी है। चला, ठीक बा, जा। तोका हम समोसा लेता छोड़ दे दुआरिया तक? हाँ? दुआरिया तक छोड़ दे? हाँ। चला। अरे, तनके छोड़ दे। अरे, हमार मालकिन, तब तो बड़ी नगद तू बाटू है। चला, हाँ। अरे, हमार मालकिन हो। चला, हम चलता ही है। हम जाता है, तनके कायदे से रहू तू, हाँ। हाँ, हाँ, चला, चला, बाय। बाय, बाय, बाय। अब जा तू, हला अब हम फोन करते हैं, हाँ? तनी उनके फोन कर दी। हो गए। चला, चला, अच्छा भई गए, आज बुलाए लेते। हेलो। हाँ। कहो, कहाँ है? हाई तो यहीं बगल में हई। चला, हमार मरद गए, जल्दी से आई जा, हाँ? का बात करते? हाँ, गए। अरे, तब हम आवत हई ना। हाँ, हाँ, आवा, आवा। हाँ, और बतावा? और ठीक बा, चला, आवा, आवा। चला, हम आवत हई। रख दी। केहू बाहर हो ना, ना? नहीं, नहीं, रखा। अच्छा, अच्छा। अरे, आई जा। हाँ, हाँ, और बतावा? आओ, ठीक बा, ठीक बा। का हाल चाल बा? एकदम बढ़िया बा। बैठा, पानी नहीं ले आई? पानी ना लावा, बैठा। या? हाँ। चला। चला, ठीक है। हाँ, आवा। अरे, वो केवन है रे, जेवन रोज अनिलवा के घरवा में आवत आटे? हाँ, हमरी समझ में ना आवत हा। मालूम ना हो। मालूम ना? अब ओकर पता लगावे के पड़ी कि उ केवन ह। आज ओकर रुका, पता लगा के देखत हैं कि उ कवन ह, जवन रोज रोज अनिलवा के घरवा में आवत ह। अनिलवा तो रोज जाला। समोसा ले ली। पानी पूरी ले ले, हमरे मालकिन कह रहे हैं, समोसा कह रही हैं। पानी पूरी समोसा कुल ले ले बाटी, जेब में भर ले बाटी, चलता ही अब। अरे का हो मदन भैया? का हो? अरे भैया, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। और भैया, सब ठीक ठाक बा? एकदम बढ़िया, एकदम बढ़िया। अपन बतावा। अपनो बढ़िया बा भैया। ई कहत रहे हैं कि हमरे मालकिन समोसा कहे रहे, पानी पूरी, वो खरीदत रहे हैं और ड्यूटी छूटे आज बड़ा लेट। भैया, तो पुरान दोस्त है, तू मिल गया है और हाल चाल कुल ठीक ठाक बा भैया। अच्छा, अच्छा। हाँ। हम ई कहत रहली, हाँ। का हो? मदन हो। का हो? ई कहत रहे हैं। हाँ। अगर हमरे घरे में कौनो हमरे ड्यूटी गए के बाद आवत होही, आज हम करीब बूजरी में हम ओका ऐसन ना तैसन कइ देब भाई। अरे भाई, हम अपनी हे भैया। का हो? मदन हो। का हो? हमरे घरे में अगर कौनो आवत होही, अगर कौनो के बुलावत होए उ, हाँ। त आज हम जैसन ना तैसन कइ देब, ओका हम छोड़ देब, ओकरे नैहरे सीधा पहुँचाइ देब। अरे भाई, अनिल भाई। हाँ भैया। तोहके एगो हम बात कहत हनी। हाँ, बतावा। लइकवा ई कहत रहल ह, त हम नाई मानत रहली। हाँ, हाँ। लेकिन जब हम आज अपनी आँखी से देखली हँ, हाँ, हाँ। तब हम तोहके कहत हनी। चलो भैया, चला, हम अगर आज ऐसन बतकही हो त आज जैसन तैसन हम कइ देब भाई। अब चलो, तोहके हम नहीं मेहरारू के रह भाई। तोहके चलो जब नहीं ए भैया, कहीं ऐसन न होए, गाँव गिराव के मनई तोहरे अगर वैसन होइहैं तो। नहीं, गाँव केउ नहीं बा। अरे भैया, थोड़ा संभारी न हुआ, ऐसन तो ना कि ना राती में आ जाए। अब राती कहीं, हम डायरेक्ट राती। अब आएगी ना सर। अरे रे। हे, हम तो आ गए। अरे मेरे बाप। तू ससुर के नाती रुक जा। अरे बाप रे बाप। अरे बाप।